सुंदर मौनी सुंदर दान, सुंदर सास दिए भगवान। छिछिल मौनिया दियो बहाय, गहिर मौनिया लियो उठाय। भैया। का बा भैया, भैया चिल्लाता हो? बैठो हियाँ। ए, ले आओ थोरी के। का बा चिल्लाता हो? अच्छा, भिखारी आवा बाय। कहाँ से आवा हो भैया? मढ़ावे पार से आवान भौजी। अच्छा, अच्छा। का नाम बाय तोहार? राम अंजुअर नाम बाय, लेकिन गाँव सबे कलुआ कलुआ कहत ही हमें। अच्छा, अच्छा। तो भैया, तू हट्टा कट्टा हो, भीख काहे मांगत हो? का बताए भौजी, गाय बांधत रहन है, एक डंडा मार देने, मरि गए, हत्यारी लाग गए, तब से भीखिन मांगित हन। अच्छा, तो कै भाई हो? अरे, वो भीख मांगे आवा है, तोरे बहिन के रिश्ता नहीं मांगे आवा है। उनका लाग दियो आगे बढ़े। तो तुहें इतना खराब काहे लागत है? हमका पसंद है, हम कइ देबे अपने बहिन के बियाह। तू हमरे बहिन के बियाह करउबो का? अरे नाव गाँव पूछत है, कै भाई हो, कितना खेत है, तोहार बाप का करत है, ई सब पूछे का मतलब है? तू कराए दियो अपने बहिन के रिश्ता। हाँ, हम कराए देबे, तोहरे मिर्चा ना लागे। हाँ तो कराओ, दहेजो न लेहे हो। हाँ, जैसे तू नहीं लिए रहे हो, तो इतना बड़ा मुँह बाय के बैठे रहे हो कि हमका दहेज चाही। जैसे हमका मिला है, वैसे हमरे बहिनो का मिले। हाँ, हाँ, तो कराए दियो, बहुत नीमन लौंडा है, ले जाओ। तू अपने बहिन के कराए दियो। हमरे बहिन के जहाँ होए के रहा होइगा, तू अपने बहिन के बारे में सोचो, एक ठोरे मोट के पाले हैं ओका। नीमन लौंडा बाटे, दिन भर में 400-500 दिहाड़ी कमात होए, के तू निपटाए दिए, रंग पे ना जाए। हाँ, तो का जे करिया रहत है, ओके बियाह नहीं होत है? तू बहुत गोर रहो का? ई तो का हम रहन जौन निभाए आयन। भौजी। हम रुकी कि जाई? नाही रुको भैया, लाई दिया है। एक मुट्ठी चावल के लिए नहीं मांगिया हम। भौजी, हम भिखिया के तय नहीं कहित हन, बियाह के तय कहित हन। अरे साढ़ू भाई, तू तो यार हियाँ बैठो यार, तू तो हमार सगे साढ़ू भाई हो। और सुनाओ। बढ़िया है। पीते उते हो? हाँ। 70 वाली? नाही, मउहा वाली। हैजा कटउ, भाग जाओ हियाँ से, तुम्हें भीख का दुआरे पे नहीं बैठावे वाला है। चले जाओ न, मार। कराए दिए के चाही ना, नीमन लौंडा पाए हो अपन। के करे वो मोटकी बियाह?